मिनट लाग भैया। 32 मिनट? और का? कहो, तू 52 बीघा गेहूं मारे है का? 32 मिनट लाग, हमका चाहिए पैसा। कहो, कहाँ रखबे तू इतना कमाई के? हाँ? घरे में रखब, और कहाँ रखब? घरे में रखबे त कौनो सीमा हो बतावे बिना कि 32 मिनट ऐसे लगा देबे। अब बुझोत रहा न ढेर के। 32 मिनट ना लगा है, 25 मिनट लगा है। 32 मिनट लगा है। ऐसे कैसे? हमरे घर के हिसाब से। तू अब ओका जंगली अब आज मानो लागत है कि जंगल से पकड़ के आए ही। काहे? हाँ? काहे? तू एक तो सबसे पहले बात तो सुबेरे से बगार खाए पिए आए कि यहाँ खेत में रखावत है कहो। और हाँ? दोनों भाई ही अटक के, तीनों भाई अटक के मारत है। आधा घंटा बाद आवत है, 15 मिनट बाद आवत है। ये क्लियर ना बताए पाए भाई, हम 2 घंटा बाद आउबे। कहो। हाँ। तू सुबेरवा से आके ये चार कोइया बांधे है? तू का करत रहा घर रह के? हुआँ भैंसिया कोरो ओरो तू चलावत रहा है? वह भैंसिया कोरो चलाए, घमो मार के अटक के मारा, पता चले तो का? अटक के मारत है, देखत है जैसे मारत है। भाषण देता है, पता का हो? चार ठी बुझली बांध ले हैं, दुनिया भर की कहानी रे लिया है। हाँ, चार ठी बांधे हैं, तो। अब भाई आवता भाषण देता, ई बांधे, आऊ बांधे, ई न काहे करत रहा वे मेड़ रखावत, रखावत। हाँ। अब भाई घमो में रहत भाषण बंद हो जाए सब। घमवा देखत है तो ओकर मार बजरासन चटकत है की। बतावत हाँ। तनिक आइ गए तो ज्यादा भाषण निकले लागिन के। नहीं, पर्वत के घाम इनका आग बरसत है। आधा घंटा काम है। यहीं आके गप्पा मार गए तो दुनिया भर के कहानी गढ़ गए। आवा का बन्हावा। ये सहूरे कहिहैं कि तू चला जा परदेस, हम सब तीर देबे। तीर तो देत है, देखत है, आया दुइ, एक बोझुली है, तीर दे है, एक बोझुली, पता ना का हो। तीर ना हो, तोहरे कनों पे का कि बज जाए तो सब सही हो जाए। हाँ, बज जाए, एक बोझ बांध देत यहाँ का, कहत यहाँ जी, तीर जी भाई। खूब कसा। चला कसा। कर। कसा। कर रे। ऐसे गिर जाएगा तू। ओका कस ना पावत है? का छोड़ दे रस्सिया तू। दिमाग खराब करत है। लग गए कि ना हमरे? लागे था ये, ये बीच में था इस तो। तू खाली ऐसे नहीं यहाँ देखे बजरंग बली की नहीं। चला बस, ज्यादा कसा ना। यहाँ पे ढील हो गया था। बगल हुआ। अब ते मान तू चालू कर दे है। बोझ ना बांध पावत, दम दिखावत दोनों पे। चार बजे लिए है का, जल्दी जल्दी बंधावा, ट्रैक्टर आवे वाला है भाई। के के बुलाए बाटे? ट्रैक्टर आवे वाला भाई। दे, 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 हाँ, ले ले। तू सुबेरे तू का करत रहा, तू ना बुला पाया है? हाँ, ट्रैक्टर बुलाए हैं ये, बुलाए हम, ये बुलाए हैं ट्रैक्टर। चला। बोला, देखा तो ही, क्या बजे तो है? आप बता तो ट्रैक्टर ही ट्रैक्टर है। ना, जौन तू बुलाए कहाँ बाबू? इतना तो हम बर्दाश्त ना दीजिए, इतना तू ट्रैक्टर ही ट्रैक्टर लगाया। जा, बलदो बुलाए ले, कहाँ बलदो होता, हाँ। जा। दुनिया भर के सार घूमत है। पकड़ ले फिर। जेहन पकड़े के ना आवे, जेहन कह दे, उहे आए मारे। गाड़ियाँ दे सिंगे ना पता लग जाए फिर। हाँ। बता, बता, बरधा पकड़ा था, हाँ। सुबेरे से आए हैं, नौटंकी ना दे यहाँ। और काम ना बा, ये इनके पियरे मारे बीत गए। बोला ले बरधुआ। बिछावा जल्द है, लगा दे, जा, सही हो गया। रखा। रखा। मारा था, हाँ, बका। तने बरधा पकड़ा था, हाँ। चला रखा, कानूनी ना करा। सब पियरा ही झर जात है। झर जात है, एक मार खुदे। घरे गया बा, गरियावा तू। दिमाग खराब करे है। इतनी एक हम सारे के झटक दी बाएं हाथी, आज सब बोझ बांध उठा है। ए, होई देख। वाह। करे, तो कैसा मेर डार देखा तो खाता है कि नहीं? है, देखा ना। मेर डार का गाड़ी, गाड़ी कुदाओ, गाड़ी कुदाओ। करे, ताऊ देखा ना। ऊंच ऊंच कुदाई दी तो सब वाह देखा, यह देखा, ऊंच ऊंच। खड़ी कर गाड़ी, गाड़ी। ले, गाड़ी ये तो। आज के बाद तो सब गाड़ी लेके जाए नहीं है। ना। तू ही ना का मर मर करे यहाँ बेवकूफ आदमी। हम कुछ ना करे, हाँ, लेकिन करे। मार खाए। तो सिखाया गाड़ी के हमका। का का लग गया? पनिया पिए बिना। हाँ? पनिया रसगुल्ला है, दो ठी, दो बोतल पानी है, दो डल्लू। ए हो, अरे, खाली है। पनिया? सोच ले। ले फिर दे। दिमाग ना खराब कर, तुम दिमाग खराब करते हैं। हम मार डाला इनका। का करे मरब्या? जा यहाँ भाग जा। जा पानी लेके आ। मैं साले एकदम दुष्ट आदमी है, का रे तै लड़िए। नहीं। बताओ, टट्टी लागे से सहूँ डालन पानी पिए वाला। टट्टी लाग रहे, घरे ना हक पाए ससुर। तू छोट भाई है, छोड़। लागना, वही रास्ते में लग गई, खड़ी की के? तो लैट्रिन में हग ले होते तो कहीं डब्बो में लग जाए के रहन है। पिचकारी, पिचकारी मारत रहे ससुरे। ऐसा घास लाग रही। मालिश, सारे। हाँ, मालिश। जा ले, अच्छा, जा पानी लेके आओ, जा भाग यहाँ से। जा। गाड़ी लेके ना जा, मोर सारे पैदल दिमाग जा। खराब, जा पैदल जा, जल्दी। इतना दूर है, पैदल ना पैदल जा, जल्दी जा। जा दे, चला। ससुर, हर दिन मारे बका के। अब का लाया बिस्कुटवा, बिस्कुटवा? रसगुल्ला लाए। या। वाह, देखा। अबे लेके टमाटर लेके आए हैं, रसगुल्ला खाता है। जा जल्दी भागा। जाता ही। दांत ना निपोरा करा करा। नान के लड़की है, नाने के ना बना रहा। हाँ जा, तू इन्हें का मन भर करे है। हाँ, तू इन करे, तू ना करे कुछ। दे दे ये गाड़ी। तू इन करे या। न चलावे का, बताओ, मैं डकावत है। तू ना देखा था का? मैं निकल देखा था, बता, बता। सारी कमी तोहरे बा। नहीं, तो हम सिलेरी ऐसा ना था, कमी ना बा। जाते। यहीं 4 घंटा बैठा है। बैठा रहा शांति से, बोला जिन करा करा। तू जिन बोला बस। तो जिन बोला ना। हाँ। बहुत झगड़ा करता। तो आज झगड़ा करके मने बनी है आज। चला, अब बोट ढोवे के है। का बताई, हमारे भाई करा कहने पियरा ढोए, पता नहीं कहाँ चला गया। हाँ, पता ना कहाँ चला गए। मिला तो उनका मारबो करी हम आज। मारा वह कानवा पर झोंट गया जब अगर अच्छा, भाईकरा आ गया का? तू कहाँ रहा बेटा? अरे हम पानी पी चले गए रहे। पानी मरा जात रहा तू हर जोते यहाँ। देखा, दिमाग न चाटा, उसे घाम लागत है। अब तू अकेला ढोए पियरा। तोसी ज्यादा हमरे घाम लागा, ठीक है कि नहीं? अरे तू अनौछा अनौछा बहाने मारे लगे, अनौछा ना, घरे भूल गया ही। घरे भूल गया, तोका पता ना आया, ये खेते में हुइयाँ वाला रहा आया तू। तोका पहले बताओ चाहिए ना, अनौछा लेके आवा। तो हियाँ काहे बिना तोका बुलाए है? हम ना जान पियर ढोवे क्या है। बकवास ना करा, उठाओ लेके जा हियाँ से। तू ले चल, हम ना ले जा पियर उरा। इनका दीपक समझा ला ना तो मार के भगा देबे इनका हम। उठा। समझावा इनका। अच्छा, तू आया हियाँ? ना, तू आया है का? चला, अच्छा, ले चला। उठो, भैया। ये ना उठा पड़ा। ये देख। अरे यार। देखा, बोझ उठावत नहीं है। मरगो सारे ने के खीर के सही हो जाबे। देखा, दिमाग ना चाटा या घाम लागता उससे माय। रेले के 10-10 रोटी रेल लेबे, तब ना तो कहबे नहीं। देखा, बड़बड़ा जिन, दिमाग हमारा आउट होता है। उठाओ ये जो भागा। हाँ, चलो उठावा। अरे यार, गडू तो चौड़ा आता बुझवा। देखा था? पियरवा झर गया था, लतिया में सही हो जाबे। अच्छा, पियरो झरता है। नहीं। चला भैया। बोआ तही। उठा के ले जा कांधे पे। मोड़े ले जब हम। ले जा। अरे गड़ू लगत है यार। गड़ू ना, ढकेल दे हमें भाड़ा पर पे। कहाँ ले चलक भाई? वाह, वाह, ले जा। कहाँ? कौन पन्नी? अरे सारे, अरे ले चल भैया, भैया ले चलता ही। दिमाग चाटे यहाँ। क्या कहता हूँ, गिराया ना? और तू का घूरे से खड़ा है? उठावा। उठाओ जल्दी से। लीले के है 10, अब भाई चप्पल तो मारब तोका बता देते। वही आ जा, हम उठा ले, जा। नहीं के। लीले से उधर हो पहाड़े से, हाँ। अब भाई तोका लतियाओ हम करे रे। कंजर से, अरे। चला भाई, तुम्हें तो मरवाई थी। कहो। हाँ। पहले गड़िया बंद करा। का भा? तू कहाँ रहा? अरे माड़ा ही कर रहे यार। माड़ा गया निपोर धरे खो गया, हम नियत 2-2 घंटा से लखत है कि हमें झुरात है। हमका पता है ट्रैक्टर वाले कितना सही बोलत हैं, कितना झूठ बोलत हैं। अब यार का करी, चला गए तो। आ तोका कह रहे चार मनई लावे बिना तकी मुर्गी लेके आया है, मरी है। अरे बीमार हो गए ना यार भैया। बीमार हो घामे में। घामे बीमार हो गए, जोतत रहबे, पैसा न देबे त का होए? और तू ले गया है 12 बजे दोपहरी में के मारे का? दिमाग खराब करत है। अरे। सुबेरे तो तू अटकाए है, तोका कुछ समझ में आवत है? बगैर खाए पिए लगा ही, तू तो नहाए धोए गया, चमकत चला आवत है। अरे। मड़ाई देब ना, आधा मड़ाई देब, इहो जान ले। काहे का? तू आए यहाँ 12 बजे दोपहर के, फिर तक के मारे हाथ फुल मड़ाई लेबे। और का? बहुत ट्रैक्टर वाले घूमत डीजल लागे था। डीजल लागत, हमका पता है, डीजल का हम सबको पानी है का खून जरता है यहाँ। अरे यार। हमका पता है कि ट्रैक्टर वाले कितना झूठ बोला थे। फोन करा यार, सोनू, देखा आवता है कि ना आदमी बा। अब का आदमी वाला भैया? अब ये तो आदमी 4 घंटे तोरे आदमी लकी हम, मुर्दा मुर्दा आदमी ले गया है, कौने लाए हैं? अरे बहुत लगाई है यार तो। हमका एक लगा लेही अकेल। और का? वह बजरंग बली भा है। हाँ यार। तो का करी बतावा? का करी का? चलते अब हम सबको लगावे, आधा मड़ाई देब बस, सीधी बात अब बता देत ही। ना, उहो ना देब। सुबेरे से बेवकूफ बनाई दे हैं यहाँ। अबहीं आवत है, तबहीं आवत है, क्लियर ना बता पाते हैं। अरे बताए तो रहे, कहे 1 घंटा बाद अउबे। तो ये 1 घंटा होता है, 4 घंटा हो गया है। कहे 12 बजे था। हाँ। तो 12 बजे था तो कै घंटा हो गया? 8 बजे से तोका फोन करत ही। हम झगड़ा करत रहा, तू चला लगवावा। तू ही साले हरामखोर बोलावत है इनका। कितना लगाया? हाँ? कितना? 32 मिनट लागे। 32 मिनट? और का? कहो, वो 52 बीघा गेहूं मारे है का? 32 मिनट लाग, हमका चाहिए पैसा। कहो, कहाँ रखबे तू इतना कमाई के? हाँ? कहाँ? घरे रखबे, कहाँ रखब? घरे में रखबे त कौनो सीमा और बतावे बिना 32 मिनट ऐसे लगा देबे। अब बुझोत रहा न ढेर के। 32 मिनट ना लगा है, 25 मिनट लगा है। 32 मिनट लगा है। ऐसे कैसे? हमरे घर के हिसाब से। तू अब ओका जंगली, अब आज मानो लागत है कि जंगल से पकड़ के आए ही। हाँ? तू एक तो सबसे पहले बात तो सुबेरे से बगैर खाए पिए आए कि यहाँ खेत में रखावत है कहो। हाँ? दोनों भाई अटक के, तीनों भाई अटक के मारत है। आधा घंटा बाद आवत है, 15 मिनट बाद आवत है। ये क्लियर ना बताए पाए भाई, हम 2 घंटा बाद आउबे। तेरे वाले की ये सबसे बड़ी कमी है। यार भाई, पैसा दे यार, जा यार, भगावा घामे में। तोका मारो भाई चप्पले से। हमका काहे मार दिया? एक तो तू साले 10 बजे आए, 6 बजे से अटक के मारत है खेते में। यार भैया, घाम लगाता है यार, चलाओ चली जाए घरे, पियरा उरा ले चली जाए घरे। 32 मिनट बतावत है, 25 मिनट लगा है। यार भाई, 25 में पैसा लगा, बाद में करन का जा, शाम पैसा देवा। डीजल लागा है भाई साहब। यार भैया, थोड़ा कम कर दे यार। पैसा भैया, पैसा एको ना कम होए। यार भाई, पैसा एको पैसा कम ना होए। कैसे ना कम होए? कसम होए, काहे का कम कर दे? तू कसम खा के धंधा करबे? और का? तोका अगले दास ना बुलाओ। काहे ना बुलाओ भैया? ना बुलाओ यार तोका। तोका अगले दास ना बुलाओ, बहुत ट्रैक्टर वाले हैं। चला ठीक है, जिन बुलाया हमका। अब हमका पैसा दे, चलिए। पैसा के संझा कहीं मिले। नहीं, संझा कहीं ना। सुबेरे मिले। अबहीं चाहिए। अबहीं तो ना मिल पाए। नहीं, अबहीं चाहिए। तू एक ही जाओ खड़िया लाइके हमरे ऊपर रोब ना छाटा, तू ऐसन जिन देखा हमका। ठीक है, किसान आदमी है। उचार लेबा का हमका? नहीं तो तू हमका उचार लेबा तू हमका? हम कितना पियरा उचार फेंक दिन, तोका का औकात है यार? हाँ? हम एक मुट्ठी में पियरा उचार फेंकी थी, तोका उचार कितनी देर लागे हमका? कल पैसा मिले और कल शाम के हम आज तोरे घरे पैसा पहुँचे और तोका बुलाऊँ ना। चला ठीक है, पहुँचाए दे है, लेकिन ओको पैसा कम ना होई चाहिए हमारे। वो संझा कहीं आओ, तोका बताओ कम है कि ज्यादा है। ठीक है, अब जा तू। चला ठीक है, पहुँचाए दे पैसा। देखा, घाम में मार को पड़ी है गरम। हाँ। और तू अपन पतली के लिए निकल जा। चला ठीक है, संझा पहुँचाए। आज के बाद अब भूल जाए हमको। हाँ, तो पैसा मिल जाए, ठीक है। भले ना होती है। धक्का दे देता। ना, धक्का ना दे भाई। तोका अब वहीं आग लगा दे, बच गए, चल। चला, हम चल। धक्का दे दे भाई।